बस बहुत भई गए टिल्लू, तलवार धइ दियो, खबरदार अब हाथ उठायो ना, नाहीं तोहार दुइनो हाथ कटवाइ लेब। का बताइ देते, यह देश मा कानून कायदा है, ठीक है? यस तू खाए के बलबलान हो, का नीबर देख के मार बढ़ाइ दियो सबेरे सबेरे, बौरान हो तू, आय? तोहार नीलाम कराइ देब घरा दुआरवा, केथुम न होबे, का बताइ देत है। हमार नाव है पेलई प्रसाद, हमें भाई तू जाने नाहीं है नीक के। नहीं, नहीं, पेलई काका, ये हमें बर्दाश्त होई नाहीं। ये कारण बतावे कि हमरे लड़िका का काहे मार के चित्त कइ दिहिन, बताओ। यही गर्मी में बेहोश परा है, ना हाले ना डोले, बतावे पहिले ये। बताओ नाहीं, हमरे सात बेटवे हैं, बलाए के इनके हम दिया भर के चरसा निकलवाए देत है। हमरा नाव चिरौंजी लाल, हमें हल्का फुल्का आदमी समझ ले हैं ये। तोहरे सब बड़के ज्ञानी बना हो, पहिले हमें यह बात के जवाब दियो कि अपने छाती पर ये हमरे मेहरारू के नाव लिखाए काहे घूमत है? मेहरारू हमारी है तो हमारे छाती पर उसका नाम लिखा जाना चाहिए कि इनके छाती पर लिखा जाना चाहिए? हम जितने दूर में नाव लिखा है, तहाँ भरे के मांस निकाल लिया, तबे हमरे जीव का संतोष होई। ई तलवार निकाल लिया हूँ, तो ई तलवार बिना खून पिए म्यान में नहीं जाएगा। हम इनका मांस खाए लिया, तबे संतोष होई। हमरे मेहरारू के नाव काहे लिखिन, काहे लिखिन, काहे लिखिन? तोहरे मेहरारू के नौवा मेरचू अपने छतिया पे लिखे घूमत है, आ? अरे चिरौंजी भैया, देखो तनी कपड़वा लत्तवा इनके खोलो, देखो भाई, इनके मेहररुआ के नौवा आखिर तोहरे मेरचू अपने छतिया पे काहे लिखे घूमत है भाई? वनहु तो बियाहवा तय होइ गा है, तो अपने मेहररुआ के नौवा लिखाइ ले होते, हैं? बता, ई तो मतलब कम का बताई कि कुछ समझे में नाहीं आवत है, दूसरे के मेहरारू के नाव के दूसर काहे लिखवाइ ले भैया? के कहत है कि हम इनके मेहरारू के नाव लिखाए ना, हमरे मेहरारू के भाई नौवा है, तो हमार कौन गलती है? मान हम थोड़ा जानत रहनी इनके मेहरारू के का नाव है, राम प्यारी हमरे मेहरारू के नाव है, जैसे हमार बियाह तय है, तो हम उसका नाम लिखाया हूँ। हमें का पता कि हम मेहरारू के नाव है भाई, ये देखता है मारे लागे, बुझी नहीं है, ये कौन है बप्पा देख ले है। अब बताओ टिल्लू, अब बताओ, एमहन केकर गलती बा? तुहैं पूछ जाँच तो लिए रहा मारे के पहिले एक दाईं, हाँ? तू सोझे सोझ बौराइ गए हो, तोहार बुद्धि विवेक धँसि गए है एकदम से। बताओ, जब तोहरे मेहरारू को है नाव है, वहू के मेहरारू को है नाव है, तब उ लिखाई, उ अपने के लिखाई, तुहूँ अपने के लिखाए घूमो, एमहन ओकर कौन गलती है? हाँ? काहे के मारे ओका, काहे के मारे तू बड़े मरकहा बना घूमत हो? हे पेलई काका, ई बर्दाश्त के बाहर है, का बताई देत है। उनका अबहीं बियाह भय नाई है, उनके मेहरारू उनके घरे नाई आए, खाली तय तमाम है। हियाँ तिलक चढ़ के बियाह उसट होइ जात है, जयमाल पड़ के बियाह उसट होइ जात है। वही कौन पक्का पोढ़ बाई कि उनके बियाह होइन गए है? हमरे मेहरारू के नाव लिखे रहे, यही से मारन है। दोबारा लिखिहैं फिर मारब। अब की मारी डारब, एका बताई देत बाय। जब इनका मेहरारू आई जाई तब चाहे जौन करिहैं, अबहीं इनका मेहरारू आए नाई है। अबहीं यह पूरे गांव के अंदर खाली हमरे मेहरारू का नाम राम प्यारी है। हम लिखवा सकता हूँ, हमको उस पर कॉपीराइट प्राप्त हो गया है ब्याह करने के बाद। अब तब तक केहू नहीं लिखवा सकता है जब तक वह नाव के मेहरारू केहू नहीं आवे। मने देखत है सारे जबरई, हाँ, जबरे के राह कपारे अपना बनाई दिया, ना बनाई दिया, ना बनाई दिया। एका बताई जाइत है। पेलई काका तू बीच से हट जाओ, तू बीच से हट जाओ, यह तलवार उठा के खोंस दे, यह लगा रे मर जाए सार, और हम जेल काटे तैयार हैं, बिल्कुल तैयार हैं। हमरे लड़िका का ये मार के ओढ़ा दीन, और बिना मतलब के मारिन है, ये का बर्दाश्त न करब। ना, ना, कौनो वेद में लिखा नहीं है कि हम बर्दाश्त करी। पेलई काका तू बीच से हट जाओ, हट जाओ, ये लगा रे। नहीं, नहीं, यस है चिरौंजी, सुनो, तनिका भरे बाती खत्ती इतना बड़ा विवाद न खड़ा करो। ये मारिन है, इनके बाप का बुलाओ, चलो एका खत्ती होई पंचायत, अब पंचायत में फैसला होई एकर, या नहीं एकर खामियाजा भोगे के परी, हर हाल में भोगे के परी। इनका हम हुक्का पानी बंद करवा तबे दम लेब का बताई देत है। टिल्लू तोहार आज से बुरा दिन शुरू होइ गा है, जाने रहे का तू, जाने रहे, नीक के लिख लियो कहूँ अपने कॉपी किताब में, अब जाओ यहाँ से।